शादीशुदा जिंदगी में ई मोबाइल फोनो जान ला जीव का काल आय। एक आदमी के पास एक अनजान नंबर से फोन आइस और पूछिस कि क्या आप शादीशुदा हैं? कहे, ना, ना, बिल्कुल ना, हम शादीशुदा ना ही, अकेले रहे ऑफिस में। कहिस, अच्छा, ठीक है, आज संझा की घरे आया, तब हम बताए देब कि तू शादीशुदा है कि कुंवारा है। उनके पत्नी के फोन रहा। बेचारा डेरान बैठे रहा, तब तक थोड़ी देर बाद फिर से फोन आइगा। वो पूछिस, आप शादीशुदा हैं कि नहीं? कहे, हाँ, हाँ, मैं शादीशुदा हूँ, हाँ, हाँ, मैं शादीशुदा हूँ। डेरान रहे, सोचे फिर से परीक्षा लेती है। वो उनके गर्लफ्रेंड के फोन रहा। कहिस, अच्छा, शादीशुदा रहा तब हमका तू धोखा देता है। आज मिला चौराहे पर, वहीं तुमका 100 जूता मारब। तो भैया हो, शादीशुदा जिंदगी में मोबाइल फोन विलेन के रोल निभावता है और कुछ ना।